एक्सक्यूज मी। कहाँ जाए का है मैडम? थोड़ा मुझे लिफ्ट दे दो, वहीं थोड़ा सा आगे जाना है हम दोनों को। बैठा। अरे दो जनी है, कहाँ बैठउबा? चल साला निकाल जितना पैसा ले हो, फटाफट निकाल, माल निकाल। आ सुनता हूँ? का? हियाँ उसरे में जौन आरी आरी घूमत यहाँ मुर्गवन की तरह, कुछ मिलई जुलई वाला बा नाही। अरे तो मैडम, जहाँ तू रहबू वहीं हमहू रहबै, जहाँ चले क होई वहीं चलतू काहे ना? अरे हियाँ का रहबू, घास चबाबू, घास बिनबू, एक्को मुर्गा दिखात है तोहका? देखात तो नाई बाटेन। हाँ, तो वैसे जगह चला जहाँ खूब भीड़ भाड़ होई, जहाँ खूब मुर्गा फंसाई। आज कम से कम 5-6 लाख के कमाई तो कइन लेवा जाई। तो कौनी जगह चली जाए, बागी में? हाँ, हाँ, ओह रोड देखत हऊ? हाँ। रोड पे केतना मनई आवत जात है, उहीं चला बस। आज साले कहीं ना इतना मुर्गा फंसाउब, इतना मुर्गा फंसाउब कि जौन है पैसा कमाए पे मजबूर होइ जाब हम सब। हाँ, तो हुआँ कुल मिली गाड़ी से जात हन, कैसे गाड़ी रोकउबू? अरे, अबे तू हमका कहाँ जाना तू? हम बताई ना, एक अंदर धइ के ना लिफ्ट मांग जाए, लिफ्ट। लिफ्ट? हाँ। लिफ्ट का होत है? अरे मने कहि देहु कि हमका हुआँ जाए के बा, बैठाइ ले भैया, बैठाइ ले, जब बैठाइ लेइहे ना, अच्छा। एका सटाइ के लइ लिहा होए। ठीक कहू, ठीक कहू। ठीक कहत ही। हाँ, चला। चला। धत तेरी साले का, आज पूरा किस्मत ही खराब आई। एक्को मुर्गा दिखात नाई यहाँ दूर दूर तक, सबेरे से एक्को बोहनी नाई भई। अरे तोहार नजर कहाँ बा मैडम? देखा उहइ सामने एक मुर्गा आवत बा और सीधे यहरे आवत बा, टप से लगाऊ। ओए, जितना गहना गुरिया, पैसा रुपया ले हो, फटाफट निकाल। माल, माल, माल पूरा निकाला जल्दी। हमरे पास कुछ नाई बे। कुछ नाई बे? नहीं। लागत है तोर मौत निचकाई गई है। रुक जा, रुक जा, निकालता ही। हाँ, निकाल जल्दी, फटाफट निकाल, निकाल, निकाल। हाँ, निकाल, निकाल। अरे, छी, छी, रुक, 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 रुक। तोका के कहे से कपड़ा निकाल? हम नंगा होए के नाई कहे, साले अघोल होए के नाई कहे। हम कहे जितना माल पानी होए, कुल निकाल फटाफट। हमरे पास कपड़ा के सिवा कुछ नाई ना। हम एकदम गरीब हई, एकदम भिखारी हई, जान ला चारों तरफ से एकदम कंगाल हई, कंगाल। हमका बेवकूफ समझता, हाँ, बेवकूफ समझता साले। जे जितना ही भिखारी बने के कोशिश करत हिन, ओकरे पास उतना ही माल रहत है। चल निकाल जल्दी, निकाल, नहीं तो ठाई ठाई फिर से कही दे। जल्दी निकाल, जल्दी, जल्दी, हियाँ टाइम नाई हमरे से लगे। हमका जाए दे जा। कहाँ? हमका जाए दे, देखा हमरे पास अगर कुछ होत तो हम तोका से दे दे। देख ले, ई तोरे से सामने बाटी। ए मैडम, एकर पिछोड़ा चेक करा। तलाशी ले ले। मतलब एकर जेबा चेक करा। हाँ। अरे कुछ ना, सोझा ही देखात बाटे मैडम। तलाशी ले ले, देखा जेबा में देख ले। चैन नाई, ऐसन पैंट पहिने में एकर चैन ये फेल चैन बाटे। वैन फेल बा। ओहो। अगर हमरे पास कपड़ा पहिने के होत तो हम हियाँ रही, तू इनसे सोचे। साला तू बहुत बड़ा भिखारी है रे। का करी, एका ठोक दे? हमार से एक बोहनी खराब कई देहेस। हाँ, एका ठोक देता ही। महाराज जी ने हमका माफ कई दे, हमरे आगे पीछे केहू ना आइबे। तोरे एक काम करा, हाँ। जानता हूँ, अपने साथे हमका रख ले जा, या फिर तू हमसे बियाह कइ ले। और ये साला, तेरी इतनी बड़ी हिम्मत, ठोक दे पिछवाड़ा, घूम पीछे, घूम, घूम। अरे मैडम, छोड़, छोड़, जाए दे, जाए दे, बेचारा हगी ना पाए, जा। हाँ, अगर पिछवाड़ा में गोली मार दे, वो दिक्कत हो जाए। सुन ला, हाँ। आज शाम की हाँ। यही जगह, यही रोड पे, हाँ। अगर हमका 5 लाख रुपया तोरे मेहरारू गहना गिट्ठी अगर ना लिया के दे, तो तोका तोरे पूरे खानदान के ठाई ठाई फिस कर देब, उड़ाई देब। हमरे पास मेहरारू है ये नहीं, नहीं, हमार बियाह नहीं भवा, तू हमार मेहरारू बन जा ना। अरे ये साला। मैडम, एक बात कही, अरे मैडम, सुना, एकर नंबर ले ले, जब एकर बियाह हो, एकर मेहरारू आए गहना लेके ना, तब ऐसे लूट जाए। नहीं। चल हट भिखारी, हट। तू ना हमार नंबर ले ले, हमसे बतिया करा, बाद में जब हमसे तोसे प्यार हो जाए तब बियाह कर लू। मतलब हम सब बहुत बड़ी गुंडी यही, बहुत बड़ी। तोका गुंडी से डर नाहीं लागत है? हाथ में पिस्तौल, इतना भारी कोट, तोका डर नाहीं लागत है हमसे? तू सब अगर बहुत बड़ी गुंडी हऊ ना, तो हम बहुत बड़ा गरीब हई। चल भाग। कौनो काम के ना काज के, दुश्मन अनाज के। आ साला एक तो भिखारी है, ऊपर से बड़ा बड़ा लेक्चर देता है, ठोक देब ना चला जाबा। अगर कुछ दे दे तू 100-50 ना, जाए होटले में खाना खाए ले, 4 दिन से कुछ खाए ना यही। अरे तो कहा तही ना, करजो में गोली मारो ना, करजो धाई धाई हो जाए तोहार। गरीब मनई भला कह दे। ए लड़की, ए, इधर, इधर देखा, इधर। हाँ, बोला, का हुआ है? तोरे घरे में जितना माल हो, लइया के हमका सैक दई द्या। बैठे, लइके आवत है तुरंते हम। हाँ? हमसे सबसे मतलब रसको डराते नाहीं ना, हम सब खुखार नाहीं लागत है का? एकदम सिंपल वाली गुंडी लागत है। अरे तुहू जवन है ऑर्केस्ट्रा वाली कोट पहिना के लिए। हाँ, हाँ, ला 2 रुपये तू पकड़ा, 2 रुपये तू पकड़ा। अरे हे! हाँ। खड़ी हो, खड़ी हो। तोका हम सब भिखारी नजर आवत ही? हम सब गुंडी ही, गुंडी। दिन रात एक कइ देई थी, सबके घर ऐसे ही लूट लेई थी, खड़े खड़े लूट लेई थी, बंदूक दिखा के लूट लेई थी। बताओ, तोर घर में गहना गुरिया, रुपये पैसा कहाँ रखा बा? अरे दीदी, तोका काव बताई, हम सब बहुत गरीब ही। दीदी, अरे, हियाँ हम रिश्ता हेरे आई है। दीदी, बोल जल्दी, बोल नहीं मार दे खट से। इनका समझावे का करत है? ही मैडम, ही मर्डर नाहीं करी, तो खाली लूटे के बाटे। लेकिन ई बताओ तो ना, गहना गुरिया कहाँ रखा बा इनके घरे में? तू तो हमेशा बंदूक तान लेत हू। फुसलिया के ना, उ लड़िका हवई। ऐसे लूटा पाटी कइ जात है का? दीदी हो, जवन तहार माई गहनवा धरे है ना, उहे कुल लइयो, जवन तहार बाबू पैसवा कमा के लइके आवत हन, उहे कुल लइया के हमका सही के दई दा। हमार माई गहना रखे रहे ना, लेकिन सोन पापड़ी बेचे वाला आवत रहे, हम बेच के खाए लेगी रहे। हत तेरी। एक मिनट, तू एका सम्हारा, हम अंदर झाड़ पोछ के आई गे। दीदी, हमरे घर में कुछ बाटे नाहीं, जाए तोहका कौनो फायदा ना मिले। हे, चुप मार के बैठी रहे, इतना बड़ा घर बनवाए हो, तोरे घर में कुछ बा नाहीं? घर भले हमार बड़ा बना बाटे, लेकिन हमरे घर में 1 रुपया नाहीं न। काहे, लोन तोर बाबू लेहे रहन का? नाहीं, हमरे बाबू पता न कहाँ से का घर दुआर बनवाए देहन, लेकिन ना घर में खाए के बा, ना पिए के बा, ना पहिने के बा, कुछ नाहीं। हम सब एकदम गरीब है, एकदम फटीचर ही। अरे, उ खाली कहत बाटू, लेकिन गरीब नाहीं हू। अब्बे ने हमार मैडम गई है, लूट के लइके आवत है, तू खाली शांति से हियाँ बैठी रहा। अगर तोके भरोसा न हो, जा तुहू लूटे आवा, हम ही बैठी अही। अरे नाहीं, नाहीं, हमका चूतिया समझे हो, जहिया हम जाई अंदर, तू जा केहू बोलाई लावा, मार खाई भी तू। हमरे गाँव में जाए जने है ना, सब भिखारी नन, केहू के पास पैसा कौड़ी बा ना, अगर तोरे पास हो, दे दे उधार कुछ। अरे मैडम, जल्दी करा रच के। मैडम जी तोरे कुछ पइहीं ना। तू शांति से बैठी रहा। हम तो बैठी नहीं, कहाँ हम भागत नहीं, ठोक दे बाबा, हाँ। जितना घरे माल पानी, रुपया पैसा, गहना गुरिया फटाक से निकाल, नहीं उड़ाई देब। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। ए, के हो मैडम जी, हम तोहे नहीं पहचानत ही। सर, हम बिजली विभाग से आई ही, सबके घर में बिजली चेक करत ही कि केकर घर में कितना यूनिट गिरा बाटे। अच्छा। हाँ। हियाँ तो हमें एक्को यूनिट ना गिरे देखात बाटे, देखे तो हमके तो देखात बाटे। अरे सर, हमार कहे के मतलब ई है कि हम चेक करे आई है कि एकर बिल कितना भवा बा। अरे मैडम जी, तू का टेंशन लेती हुआ? हमार बिजली बिल ना 1 रुपया बकाया नाहीं बाटे, पूरा जमा कर दिन बाटी, किस्तों किस्तों में। कौनो बात नाहीं सर, अगर ना जमा होए ना, तबो जमा जिन करा। काहे के? सर, आप तो पुलिस वाले हैं ना, आपके तो रुतबा रौला अलग ही बाटे। वैसे मैडम जी, तोसे झूठ ना बोलब, एक बात सच्चाई सच्चाई बताई देई। हाँ, जी सर, बतावें। वैसे हम बिजली के बिल ना जमा करे, वर्दी देख हमार वैसे माफ कर देते हैं। हाँ, ई सही है, वर्दी देख के हमरो हवा खुल गवा। हाँ, तो अगर अपन कुल चेक करीन हो तो जल्दी से निकरा, काहे कि हमें ड्यूटी पे जाए के है, ये टाइम बाना है। सर, एक बात कही आपसे, बुरा ना माना तो। एक ना झूठ कह दिया। सर, आपके घरे में कई मुहारा बा? मुहारा? तो का करबू मुहारा जान के? अरे सर, बस पूछे ही चाहत है कि कई मुहारा बा, जैसे मऊ घर ऐसे बनवावे चाहत है। ई बात है? हाँ सर। हमरे घर में इतना मुहारा है ने, तू गिन न पाबू। यही मुहारा के जाबू, वही मुहारा बहरे निकलबू। ई जान भूल भुलैया है, भुलाई जाबू। तो सर, हम कहे के मतलब हमार ई है कि आप पीछे के दरवाजा से निकल जाएं, काहे कि आगे साइड ना हमार और मनई हैं। अगर आपके देख लेहें और बिजली आपके ना जमा है तो आपके जौन है कानूनी तरफ से जेल हो सकत है। अरे जेल हो जाए, जौने थाना में हम रहित है, जौने जेल में हम रहित है, ओमे हम्मे जेल होए, जेल तोहई से होए। ज्यादा बकवास ना करा, चल निकला फटाक से, हमें रेडी हो जाए, टाइम नहीं, चल निकल। ठीक, ठीक सर, जय हिंद सर। का मैडम, पाऊ कि नाहीं कुछ? अरे पाए कि नाहीं पाए, जल्दी से हियाँ फटाक से निकरा। का भा? अरे एकर भाई पुलिस आहे, पुलिस। ओ। जल्दी, जल्दी, जल्दी। मैडम हो। हाँ। अरे मैडम, कहत ही ओकरे अंदरवा गऊ घर में तो कुछ पाऊ नाहीं। अरे पावे के तो बहुत कुछ पाई सकत रहे, लेकिन ओकर भैया ना वर्दी पहिनत रहन, वर्दी। जैसे हम देखे हमार हक्का बक्का भुल्ल होइया, हमार हवा एकदम टाइट होइया, टाइट। हाँ, तो कैसे हुआं से निकल पाऊ तू बहरवा? अरे, तो ऐसे मैडम थोड़ी ना बनी, ऐसे गुंडी ना बनी है कि सबके घर लूट फूक लेबै। तब का? ओका हम चूतिया बनाए है। हम तो सोचे चुम्मा दू है। पगलई हो का पूरा? वैसे तू बोलते हो हम ओका चूतिया बनाए, हम सोचे सही में दे दे बाबू चुम्मा, का भरोसा? कम बोला करा, कम बोला करा, ओका हम बताए है। अरे मैडम, अगर गाढ़े में पड़ जाऊ ना तो दे दू चुम्मा, कौनो दिक्कत ना होए। ओका हम तो समझ मैडम, इतना आसानी से गाढ़े में नाहीं पड़तीन। मैडम के पास ना दिमाग बहुत ज्यादा बाटे, तबही आज गुंडी बनी है, नंबर 1 की गुंडी है, जानू। हाँ मैडम, तोरे संगे हम सीखत आई धीरे धीरे ना। हम ओका कहे ना कि हम बिजली विभाग से आई अही। अच्छा। ओका हम पोल्हाइ लेहे, एकरे पहिले उ हमका हर हर हेरे, ओकर बहिन बताइ दे, हियाँ से फटाक से फुर्र हो। हमरे चप्पलवा दाबी लेता हू, अब हाँ गिर जाब कि नहीं मुँह के बले? अरे हम देखत हई, देखत हई ना, एक मिला फंसा बा मुर्गा। हमसे ज्यादा ना देख पाबू मुर्गी मुर्गा फंसा है कि नहीं। चला जल्दी से भाग जाए तो। ए, जेतना माल पानी होय खटाखट निकाल दा। अरे भैया, तू सभे के यहत गऊ? के यही? हाँ। हम सब गुंडी यही, गुंडी, करीना गुंडी। तू काव करे आई यहुए हमरे लगे? आई यही तोहर खोड़हवा तो तोवा लगवावा जहाँ खाली बा। लूटे हम सबे ना लूटी थे। का लूटा तू, हमका लूटा आई यहू? ए बुढ़वा, ढेर के चार पाँच नाई, हम सब गुंडी यही गुंडी। सबके बंदूक देखाए देखाए गहना गुरिया रुपया पैसा लूट लेई थी। अरे बाप रे। माल पानी निकाल। तू सभे डकैत यहू। हाँ। अरे। चंबल घाटी से आई हत गई हमसे। त ई बतावा, हमरे लगे केथा बदे आई यहू? हम तो किसान मनई यही, हमरे लगे का मिले? अरे साला बुढ़ा, कब से तोका समझावत आई, हम सब गुंडी यही गुंडी, जितना माल पानी हो निकाल न कर जो तो छन्नी कइ देब गोली मार। जब हम 50 दांव तोहसे सभे से कहि दीन कि हमरे लगे कुछ नाई न, तब का करे के हमरे लगे आई यहू? अरे साला बुढ़ा, अभी इतना कचरा, इतना कचरा वही खेते में गिराई गिराई साले कि तोर बुद्धि जो ना ठिकाने पे आ जाए। हम सब कितना बार कहते, हम सब गुंडी यही गुंडी, लूटे आई यही, फूके आई, जितना माल पानी फटाफट निकाल। ए देखा, हमरे लगे माल पानी बा ना, समझू, हमरे चार ठे लड़का यहन, नात नतेरुआ वाला यही, और हमरे लगे कुछ ना, ना इहे कमाई थे तो इहे लड़के खाते, न महू खाई थे। बहुत निहत्था गरीब यही। कहो हे, अब बियाह करबू ऐसे? ऐसे? हाँ। अगर तू कहा तो कई ले, एकर जितना जमीन में अपने नामे करवाई ले। हाँ, कर बियाह से। हे बुढ़वा। हाँ। चल तई हमसे बियाह कर। अरे बाप रे, इहो आफत आई जबा, त हमार लड़के सुनही त काव कही? अरे काव कही, तोरे लड़कियन के लायक हमका चाटक थोड़ी बा, हमका तोर जमीन लेवे के बाटे, जमीन बेच सब तोहरे वजह से होता है, सब तोहरे वजह से। अरे हम का करे मैडम? तुहिन न सुड्डही आहू, जब से हमरे साथे आई हू ना, जहाँ जहाँ जात है, कुल कबाड़िन मनई मिलत है, एक्को रुपया पैसा धन दौलत तोले बड़ बड़वार मनई मिलते न बाटेन, हाथे ना लागत है कि मार के उड़ा दे हम। बाप रे बाप, जना कतहु कमाई के नाई पाऊ है। हमरे गुस्सा लागत है कि सर हम मार दे, मार दे मैडम। साले हम, अरे हम मार देब। अरे मार देबू तो के हमसे बियहवा करे, बस कहत हूँ न करे के। मुँहे में दांत नाई न, दांत झर गया है। आ जवानी ऊपर से लबलबावत है साले बुढ़ा। इतना गोली मारब करेजा में, इतना गोली मारब ना, करेजा फाड़ के दरवाजा हो जाए, तोरे घरे वाले को टुकड़ा तोड़ ना पाई। अरे बाप, इहो बात बा। तब काव करी आखिर? अपने घरे चल, हाँ। हमरे साथे। हाँ। अपने मेहरारू गहना गिट्ठी, हाँ। रुपया पैसा जितना रखे फटाफट निकाल दे। और जब घरे न रहे कुछ तब काव करबू? कैसे ना रहे? ले चला मैडम, आ। चल साले। चल साले, आज तोर सारी हम ना दादागिरी निकाल देब। हमसे सबसे ऐंठा था, हाँ? मैडम, एक कहाँ लिया चल ता? देखा, हमरे घरे चला होला जिन, एह बजे तोका बताए, बहुत निहत्था गरीब है, बहुत गरीब है। हमरे लगे एक ठे मड़ई के सिवा और कुछ न पैबू। टूटही खटिया मिले, ओलरई के मैडम छोड़ दा हमका, समझ हमरे लगे। का रे सारे, हाँ? तै जन्म के भिखारी है का? अरे जन्म के का, हमारे कर्मे में यही लिखा रहा, समझा? हम तो अपने रड़मुड़वा है, निर्बसिया यही। अरे निर्बसिया है तो हमरा मैडम से बियाह कर, मैडम तोका आजीवन खुश रखी ही, खुश। हाँ। हाँ। अरे तो कराई न दे तू। का मैडम करबू? अरे मैडम, तुहू जवन है टेंशन लेहे बाटू, ई बुढ़वा काव करे, एका लाई चलबे अपने घरे बियाह कई। तोर फूकै ताके के उमर होई, चल हट, चल आवा। साला आज के पूरा दिन बेकार निकरी गवा। जानू, एक लड़किया मिला तो उ सार भिखारी रहा ना, खुदे ओकरे पास कुछ ना रहा, आपन कपड़ा उतार के देता रहा, ओकर सारे चुरकुट से कपड़ा पहिनब हम, और दूसर का जगह मिला घर तो हुआं घर और तो बढ़िया रहन, मालो पानी बढ़िया मिल जात, लेकिन ओकर भाई पुलिस निकर गवा। और तीसरका जगह गए लूटे फूके तो बुढ़वा सार कंगाल निकर गवा। इतना कंगाल रहन साला भिखमंगा चिरकुट कि काऊ बताई हम। वैसे मैडम जी, अब काऊ कही जाए? अब काऊ कही जाए? मैडम जी गुंडी हैं गुंडी, इतना आसानी से तो छोड़ब न चोरी करब। अब जो ना है लिफ्ट के बहाने चोरी करा जाए। मैडम जी, यही हम शुरुआत में तोहका कहे रहे, लेकिन तू मनबे ना करू। बस जे देखाई आयरा गैरा तेहे के लगे सटाई के, "दे माल, दे माल", तो कहाँ से निकरे माल? हाँ, तो मैडम जी सबके बात नाई मनतीन, मैडम जी अपने दिमाग से काम लेथिन, बेवकूफ देखात ही तोका। आखिर लास्ट में चलता हूँ ना लिफ्ट मांगे। हाँ, चला आवा। Excuse me. कहाँ जाए का है मैडम? थोड़ा मुझे लिफ्ट दे दो, वहीं थोड़ा सा आगे जाना है हम दोनों को। बैठा। अरे दो जनी है, कहाँ बैठा हुआ? चल साले, निकाल जितना पैसा ले हो। फटाफट निकाल, माल निकाल। साले जितना गहना गुरिया रुपया पैसा फटाफट निकाल दे, नाहीं तो ऐसे तोर खोपड़ी उड़ाई देब। अरे मैडम जी, गहना गुरिया कहाँ से होई? ससुरारी जात ही मेहरारू का लावे। जाए दे, हम तो रोकिन भगवान सबके बैठा ली, छोड़ दी अगवा। उतर गाड़ी पर से तई, उतर जल्दी। नीचे। नीचे। हाँ, तो चल, जितना सामान ले हो फटाफट निकाल। चश्मा उतार, चश्मा उतार, उतार साला, उतार साला चश्मा। मोबाइल। पर्स, पर्स निकाल, पर्स। पर्स नाहीं बे, पैसा निकाल जितना ले हो खजाना। मैडम जी, यही के छोड़ दे, ब्लूटूथ अटे हमार। ए, कोट एकर उतार, हाँ, मैडम। उतर का। उतार साले, उतार, उतार साले। अरे, सवाल नाहीं। मैडम, जाए दिया। अरे, जल्दी उतारा। सवाल नाहीं करे के। जाते ही, मैडम। ठोक उठे बहा। न मनबू आ। जल्दी निकाला, इतना टाइम नाहीं हमरे सबके पास। ला मैडम, पकड़ा एका। चल निकल, पतली गली से निकल, निकल। भागा, भागा, भागा। कहाँ गाड़ी ले चल? अरे साला, इतनी महंगी घड़ी पहने बा, निकल, निकल, फटाफट, निकल। अरे निकाला, इतना टाइम ना हमारे पास, ना भेजा मार दे गोली। ए मैडम। अरे साला, ऐसे नहीं मानेगा। निकाल घड़ी, निकाल। मोबाइल दे दी ना, पैसा जौन रहन दे दी ना, गाड़ी देत ही मोबाइल, ई घड़ी हमार मेहरारू के निशानी है। हमरे बात से तोका फर्क नहीं पड़ता है, ले मेहरारू निशानी ले तब फिर। तू मार दे, मुला घड़ी ना देब। हाँ? घड़ी ना देब। घड़ी दे देना, जान से चला जाबा, दुनियादारी निकल जाए तोहार। ले मैडम, महाराज जी सही कहती है, हम मेहरारू के इकलौता ही ले। मैडम ला। निकला, निकला, निकला। गड़िया? कहाँ गाड़ी ले जाता है? गाड़ी, रुपया, पैसा, जितना चीज तोरे लगे निकला ना, कुल हमार होइ गया। चल निकल। मैडम, हाथ जोड़त ही मैडम, गड़िया निकल साले। कहा तही निकल। समझ में नाहीं आवत है? ठीक। गोली मार दे साला सीना में। नहीं मैडम। साला तोका अपन जान नाहीं प्यारी बा? प्यारी है। तोका गाड़ी प्यारी बा, तोका घड़ी प्यारी बा? साले अगर तोर जान बची रहे त बहुत गाड़ी लेबे, बहुत साइकिल लेबे, बहुत घड़ी लेबे, लेकिन तोका अपने जान के कीमत एक्कौ बूंद नाहीं ना। जाए दे मैडम। हाँ निकल, निकल साला, निकल। आ मैडम, चाबी कहाँ लागत है? अरे मैडम, चाबी एहमे लागत है। अच्छा, एहमे। लेकिन मैडम, एक बात कही। हाँ। अबकी लूटे मजा आइगी ना? इहा एक ही तगड़ा लूटा है अपना सब जने, जानू। हाँ। इही में एक ही कमाई भई, बाकी जाई ठी मिलेन ना, कुल सारे भिखमंगा मिलेन। मैडम, लेट जिन करा, भूख बहुत जोर लग गवा बाटे, गाड़ी चलावा, चल जाई अब। अरे, तू तो जनता ही हो भाई, हमें एक्सपीरियंस ना है, तू चलावा। अरे, ढंगला के ले चला मैडम, हियाँ से कैसे निकला जल्दी ना, कौनो वहाँ देख लेंगे। पकड़, आवा।